हमरे बुढ़वा के कमाई में समाई नाहीं बा, हमरे बुढ़वा के कमाई में समाई नाहीं बा। हमरे चउरो नाहीं बा, हमरे दलियो नाहीं बा, हमरे चउरो नाहीं बा, हमरे दलियो नाहीं बा। दलिया में छोड़े खातिर हमरे खटाई नाहीं बा, दलिया में छोड़े खातिर हमरे खटाई नाहीं बा। हमरे बुढ़वा के कमाई में समाई नाहीं बा, हमरे बुढ़वा के कमाई में समाई नाहीं बा। तोहरे बुढ़ऊ कमाई कहियो समाइबे नाहीं करी। अउर खाली तोहरे बुढ़उए कमइया नाहीं, तोहार जउन दूनो बेटउए बहरवा कमात हइन, ओनहू कमइया नाहीं समाई। तू जब आपन मुँह खोला, तू टेढ़े बोलत रहत हू। का टेढ़े बोलत हई? हमार बतिया तुहें खराब लगबे करी। तनी पहिले ई बताओ अम्मा, तोहरे तीन तीन ठो बेटवा हइन, बड़का अउर मझिलका बहरे कमात हिन, मूड़े के पसीना गोड़े बहावत हिन, रोज दिन रात मेहनत करत हिन, तब जाके घर के खर्चा चलत है। अउर तोहार छोटका बेटवा ना कउनो काम करे के, ना कउनो धाम करे के, ऊपर से एक ठो मेहररुओ भगा के लाके बियाह कइके घर में बैठाई दीन। तोहार छोटका बेटउआ बैठे बैठे खइबे करत हिन, अब का उनके मेहररुओ के सबके बैठाए खियाई? बियहवा कइके लाए बा त का करी, ओका घर से भगाए देई? अपने छोटके बेटउआ से कह देई, उहो चला जाई बहरे कमाए। जैसे बड़का मझिलका बहरे कमात हिन, वैसे छोटको चला जाई कमाए। जाए दो, कउनो बात ना है। ना होई इतना दिन तक तोहरे छोटके बेटउआ के बैठा के आरती उतारे, अब ओकरे मेहररू के बैठा के आरती उतारी। चाहे उड़हर के आवे, चाहे छिनर के आवे, चाहे भगाए के आवे, हम लोग तो बैठी है सबके आरती उतारे खातिर। कैसन तू कहत है दुलहिन, जब तू बियाहवा कइके आए रहू, तोहार आरती नाहीं उतारे रहे कि मझिलकी बियाहवा कइके आ रही, ओकर आरती नाहीं उतारे रहे है? तू हमार अउर मझिलकी के तुलना उ छोटकी छिनरिया से करत है। हमरे लोग के बियाहवा, हमरे लोग के माई बाप समाज के सामने बियाहवा किए रहिन है, दान दहेज दिए रहिन है, कउनो बिना दान दहेज के भाग के नाहीं आए रहे। इज्जत के साथे हमरे लोग के बियाह भय रहा, चार पंच इहाँ खाइन, चार पंच नैहर में खाइन, एकरे नाईं बाटी कि केहू के न जनाए न कुछ, भाग के चली आए। ओकर तुलना हमरे लोग से चली है करे, कहियो सपनो में न सोचियो। तोहरे लोग कहे का चाहत हू? तोहरे लोग के कहे के चक्कर में अपने छोटकी पतोहिया घर से भगाई देई? अरे, जब बेटउआ हमार है, तो ओकर मेहररुआ हमार पतोहिए है, ओका कैसे भगाई देई? जउन बार बार हमरे बेटउआ के ताना मारत हू कमाए धमाए के, तो हमार बेटउआ कउनो लूल लंगड़ नाय बा, उहो कमाए सकत है। भेज देई बहरे, चला जाई, जैसे सबके बहरे कमाते, वैसे उहो कमा कमा लाई, घर में पैसा देई। कहिया जइहें कमाए? महीना भर तो होइ गए बियाहवा कइके लाइन मेहररुआ के बैठाए दिए हैं, अब कब जइहें कमाए? ना अपने कउनो काम करे, ना उनके मेहररुए घर में कउनो काम करे, तो का इतने में हमही लोग गई गुजरी है कि सबके बनाई खियाई? समाज के बीच में रह के हमरे लोग के बियाह शादी भय, तो हमरे लोग के घर में कउनो इज्जतिये ना है। अजे उड़हर छिनर के आवे, ओकर इतना इज्जत कि हम लोग चली उन्हें बनाए खियाई। जाए के कह दो अपने छिनरी पतोहिया से कि आज महीना भर बियाह का होए गा, कोहबर के दुलहिन बन के कब तक बैठी रहिहें? चल के घर के काम काज करें और अपने बेटउआ से कह दो अब बहरे निकले कमाए धमाए खातिर। केतना दिन हम लोग बैठाए खियाई? आज हमार छोटका बेटउआ अइसन कमवे किहे बा कि दूनो पतोहिया जउन मन में आवत बा तउन सुनावत हइन, लेकिन कउनो गलत नाय कहत हइन। जब बड़का मझिलका कमाए सकत हइन, तो छोटका काहे नाय कमाए सकते? बुढ़ऊ बाप होके जब कमाए सकत हइन, तो एहू तो कमाए के चाही कि नाय चाही? केतना दिन मनई बैठाए खियाई? अरे, एक दिन खियाई, दुई दिन खियाई, तीन दिन खियाई, का जिंदगी में बैठाए खियाइबे करी? कमाई धमाई नाही तो घरा खर्चवा कैसे चली? ठीके तो कहत बा हमार पतोहिया। नैहरे में पढ़ली लिखली गईली स्कूल, मोर बलमुआ हो, मोर बलमुआ हो, सासुरे में फूकबै न चूल, मोर बलमुआ हो, सासुरे में फूकबै न चूल। अरे फूकबै न चूल हो, फूकबै न चूल हो, फूकबै न चूल, मोर बलमुआ हो, सासुरे में फूकबै न चूल, मोर बलमुआ हो, सासुरे में फूकबै न चूल। का हो, इहाँ तुहें अच्छा लागत बा? देखो, कउनो परेशानी होई तो छिपाइउ ना, हमसे बताए दिहु। महीना भर हम्मे आए होइ गए, अबहिन तक तो कउनो परेशानी नाय भय हम्मे। अगुओ चल के कउनो तुहें दिक्कत परेशानी नाय होई। कउनो चीज तुहें चाही तो हम्मे बताए देबू, लाए के आधी रात के तोहरे लगे हाजिर कइ देब। अगर तुहें कुछ खाए के मन कही तो तू हमसे कहबू, आधी रात के लाए के हाजिर कइ देब। और अगर कुछ पिए के मन कही तो उहो कहबू, आधी रात के लाए के तोहरे लगे हाजिर कइ देब। का हो छोटकऊ, तोहरे मेहरारू के कुछ चीजिया आधी रतिये के चाही, दिना में कुछ नहीं चाही? के लाइके देई आधी रतिया के? जौन कहत हो, जौन कहिबू तो आधी रात के लाइके दे देई। तोहार मेहरारू तो घर के कौनो काम वाम करती नहीं, तो केकरे भरोसे कहत हो? तू का करे बाटियो? तू हयू, बड़की भौजी हईन। अच्छा, अच्छा, ई उड़हरिया छिनरिया के हमरे लोग के भरोसे लइके आए हो? आधी रात के जौन तोहार मेहरारू मांगी हमरे लोग के लाइके देवे के होई? चलो कौनो बात ना है, नौकरानी तो हम लोग हइये ही। जे उड़हर छिनर के आवे उ महारानी बनी रहे और जे बियाह के आवे उ नौकरानी बनी रहे। हमरे भौजाई के बात के बुरा ना मानियो, ऐसे इनके हँसी मजाक करे के आदत है। ई लेव छोटकऊ, तोहार माई कह रहे तनी चाह बनाए के लइया के उड़हरिया के दे आऊ, उहे लेके आए ही। जाए देव, गलती सबसे होत है। ये है तनी देख सुन के बियाहवा करतो तो सुंदर मेहरारू पौतो, दान दहेज पौतो। ऐसे उड़हर छिनार के लेके आए हो, कुछ पाए हुए तो ना। चलो तबो कौनो बात ना है, दूनो जनी के जोड़ी अच्छे बैठा बा। तुहू कौनो काम धाम नाय करे जाते हो बहरे, येऊ घर के कौनो काम धाम नाय करतीन। तू अपने दूनो भैया के भरोसे बैठ के खात हो, और तोहार मेहरारू हमरे लोग के भरोसे खात हैं। जोड़ी भगवान अच्छे बनाए हैं, कौनो खराब नाय बनाए हैं। यही पे एक ठो कहावत बा, भगवान बनाइन जोड़ी, एक आन्हर एक कोढ़ी। ए छोटकऊ, तनी अपने मेहरारू से कह देव कि जब तक मोहल्ला टोला के मेहरारू लोग भुलाए नाय जइहें, तब तक ई छते पे नाय जइहें और ना दुआरिया पे जइहें। काहे कि अगर दुआरिया पे निकरिहें या छत पे कपड़ा फैलावे जइहें, अब मोहल्ला टोला के मेहरारू देख लइहें, कहिहें, "ए बहिनी, देखो उहे उड़हरिया मेहररुआ है, छत पे कपड़ा फैलावत बा।" अब देखो छोटकऊ, केतना उड़हर छिनर के आए बा तोहार मेहररुआ, है तो हमार देवरानिये, और सब केहू अगर कुछ एका कहिए तो हमें खराब ना लागी? नाही भौजी, तू ठीके कहत हऊ। वैसे अपने मेहररुआ से हम कह देब, ना दुआरिये पे जाई, ना छते पे जाई। बस, बस, तुमसे इहे उम्मीद रहा। अरे, जौन बतिया कहा है, उ तो हम भुलाई गे। तोहार माई तुम्हें बोलावत हैं। का हो कोहबर के दुलहिन, महीना भर से कोहबर के दुलहिनिये बनी रहिबू कि आपन जांगर उंगर चलैबू? ई लेव चहिया पकड़ो और कपड़वा बदल के जाके तनी आपन जांगर चलाओ, हरदम कोढ़िया बन के ना बैठी रहो। बताओ, ये लोग के मीठ मीठ बोलियो में जूता मारे बढ़िया आवत है। बोलाए है का रे माई? हाँ, बोलाए है। तनी एक बात ई बताओ बेटवा, अपने मन से ते बियाह शादी कइ लिहे, कहीं कमाए उमाए जइबे कि अपने भाई लोग के भरोसे बैठ के खइबे? जाइब माई जाइब, जनबे करे ते अबहिन नया नया हमार शादी भय बा, तो अपने मेहररुआ के छोड़ के हम कैसे जाई? काहे, घरा वालन पे तोका भरोसा ना बा का? तोर मेहररुआ केहू लेके भाग जाई, जैसे ते भगा के लेके आए है? तोहरे मारे हम कहीं मुँह देखावे लायक ना है, ना बहर में केहू के सामने मुँह देखाए पाई और ना घर ही मुँह देखाए पाई। जाए दे माई, चाहे तोर के मुँहा देखे चाहे ना देखे, हम तो तोर मुँहा देखत है ना। अब्बे गलवा में दुई तमाचा कस के लगाइब ना, तोर अकिलिया ठिकाने आ जाई। जे हम्मे कहियो नहीं कुछ कहत, आज वो हम्मे कहत बा। के का तोका कहत बा माई? तनी हम्मे ओकर नमवा बताओ तो। अरे हमरे रहत भरे में ऐसे कैसे केउ हमरे माई कुछ कह के चला जाई? हाँ, बहुत बढ़िया कमवे कह के बैठा है। बहरवा वाले तो कहते हैं, घरहू में सब कहत हैं। तोर बड़की भौजैया, उ तो अउर नाक भौंआ हरदम सिकोड़े रहत है, जब देखो हरदम टेढ़े बोला करी। और वही के देखी देखा मझिलकियो बोलत है। अच्छा, करे माई, तै भौजी के बतिया कहत है, उनके बतिया के तै बुरा मान गे। अरे उनके तो हँसी मजाक करे के आदत है, उ हमसे हँसी मजाक करत बा। तै ऐसन कमवे कह के बैठा है कि जे कहियो हमें कुछ ना कहिस उहो कहत हइन। जाए दे, भौजी कहत हइन ना, त एक कनवा से सुन, एक कनवा से निकाल दे। हमार मेहररुआ तोका कुछ ना कहत बा। कहे लायक बा ओकर मुँहा? अरे जे अपने माई बाप के नाक कटवाए दे उनके नाय भय, तू हमार का होई? अरे उड़हर छिनर के आए बा, हम्मे चली कहे? तै कहिया बहरे कमाए खातिर जात है, पहिले हमें ई बताओ। जाइब माई, हमहू जाइब। तनी बढ़िया कौनो कमवा मिले दे, हमहू कमाए खातिर जाइब। घरा में घुसर के हरदम मेहरी के मुँह ताका करबो, बैठे बैठे काम मिली? कहिया काम मिली तुहें घरा में बैठे बैठे? ना कौनो काम करे के, ना कौनो धाम करे के, मेहरी के लायक बैठाए लियो। केकरे भरोसे रखे हो मेहरी के? रुक, तोरे बड़के भैवा से हम बात करत ही, जहाँ उ काम करत वहीं कहूँ तहूँ के लगवाए देई। घर में बैठे से काम नाय चली, अब तुहू निकरो काम में, कौनो कुंवारा नाय हो, अब दुई मनई खवैया होइ गए हो। अच्छा ठीक बा माई, चला जाइब कमाए, तनी एक बार अपने मेहररुओ से पूछ लेई। हम कौनो कमवा करबे ओरबे नाय करिब। ये लोग हमें जबरदस्ती काम करावे चाहत हैं। पता रहा होते हमें कि इनके घरे आए के हमें काम वाम करे के पड़ी, तो इनके संग हम भगबे न करित, बल्कि दूसरे के संग कहीं भाग जाई। ई दहिजरू के नाती हमें बहुत बड़ा सपना देखाए रही हैं कि हमरे संग भाग चलो, हमरे घरे रानी बन के रहबू। अरे रानी का, इहाँ त नौकरानी सब बनावे चाहत हैं। यहाँ बैठ के बुलुक्का चुआवे से कुछ ना होई, चलो घर में काम करो। का होइ गई जिज्जी? यह देख, जब काम करे क कहत है तो बैठ के बुलुक्का चुआवत है। ई का जानत बा, बुलुक्का चुआए से घर क कमवा नाय करे के पड़ी? तै जौन नौटंकी करत है ना, ऊ नौटंकी अब पुरान होइ गए, ऊ सब नौटंकी घर में नाई चली। यहाँ से उठ के चल के घर के काम कर सब। ए कोहबर के दुलहिन, जिज्जी काव कहत हैं, तुहें सुनाई नहीं देत बा? हमरे लोग बियह के आए त एतना दिन तक कोहबर के दुलहिन बन के नाय बैठी रहे, अई आज महीना भर से कोहबर के दुलहिनिये बनी बाटिन, जबकि भाग भगउआ कइ के आए हैं। तोहरे लोग काहे हमें जबरदस्ती कमवा करवावे चाहत हयू? तो का खाली बैठ के खाए खातिर आए हयू? अरे भाग मनाओ कि हमरे घरे आई उढ़र छिनर के हमार सास रख लीन, कहीं दूसरे घरे ऐसे भाग के गए होतू ना तो लतियाए के भगाई जातू। सास रख लीन एके माने नाय कि घर क कौनो कमवा करबे नाय करबू। चल के चुपचाप घर के कुल काम करो। पहिले अपने आदमी से हम पूछब, अगर कमवा करे कहिए तबे हम करीब, तोहरे लोग के कहे से हम नाय करीब। कमवा करे के नाई अपने आदमी से पूछबू, और खनवा खाए खातिर अपने आदमी से नाई पूछबू कि का हम खनवा खाए सकी थे, काहे कि तू तो कौनो काम हम करबे नाई करते हो। अरे जिज्जी, कैसे तू कहत है, एकरे तनको लाज शरम बा? खनवा बनते रहत है तबे छोटकू चुल्हिया के लगा जाके थरिया लेके बैठ जइहें, जैसे खनवा बनी गरमा गरम रोटी सब्जी डाल मेहररुआ खियाए दइहें। अपना तो जाई नहीं, जानत है जाइब कहीं काम हम ना करे कह दे, यही से छोटकू थरिया लेके पठाई दे, जा खनवा लेके आओ बैठ के हम खाई। अब उ कुल कहब नाय चली, जैसे हम लोग कुल काम करी थे वैसे घर के काम कुल तुहू करे के पड़ी, तबे खाए के पैबू। का होई गे दुलहिन, कैसन ये हल्ला गुल्ला होत बा? यह देख ले अम्मा, काम करे के एका कहत है तो बैठ के बुलुक्का चुआवत बा। देखो दुलहिन, तुहें तो ई घर से केहू भगावत ना बा, तो बैठ के काहे बुलुक्का चुआवत हऊ? घर के काम हम नहीं करबू? अब तुहू हमें कमवा करे कहत हऊ अम्मा? तब कमवा तू करबू नाही? बियाह शादी मनई करत है का करे के लिए? आए काम धाम करबू, उल्टे हम ही लोग तुहें बनाइब खियाइब। चलो उठो यहाँ से उठो, बड़की मझिलकी जौन बतिया कहिए उनके बतिया मनबू। काहे कि तुहू यही घर के पतोहिया है, जब वही लोग काम कर सकत ही तो तू काहे ना काम कर सकती हो? अब यहाँ बैठ के बुलुक्का चुआए से काम ना चली, जाके सबके मिल के काम करो।